अब ना जावा ना, अब देखा था। एक चुम्मा दे। नाही, हम ना देब। दे। नाही, हम ना देब। तू न देबे तो बाप दइहैं, देता नहीं तू। अरे पतोहिया, हम तैयार ही। ले ससुर, मरत रहा, आइ गए है, अब थामा आपन। नाही, नाही, ले ले, आरती उतारा। हम कौन आरती उतारब? तुहिन तो कहा था कस रे पतोहिया, कहाँ कसे? हमका बतावा। ए, कहती आओ। चला, तोरे बाप का घरो आई तू। अम्मी, हाँ? हम चीजी कब खाब? ठीक है। अंकल जरूर घरे चल। ये तो हमरे भौजी अहीं, रुका देखी। हाँ भौजी, नमस्ते। नमस्ते। और? अरे भैया, कौन जड़ी बूटी दे रहे हो दाई, नाती बीमार पड़ा है। अरे का भा, हम तो गए तो अच्छा खासा रहेन है। न काम करता है, न गोड़त है, टमाटर आलू लगाए के रहा, न उहे करता है। और जौन हमरे छोटका है भैया हो तो नहीं भरोसे रहिहैं, नहीं तो नहो न करिहैं। ओए तो भैया ऐसे पड़ा है, जाना केहू मरि गयो। चला भाई, देखा, बताई थे उनका, हम देखी थे का भा है। ए बाबू, रानी सरंगा है। तो बाबू न देखिहैं घरे का, घर लगाए। चला, अच्छा। रानी सरंगा आवती हैं। चल तही बताई बेटौना कि आइ गया है, अब तोहार बीमारी दूर होइ जाई। चली जल्दी। मेहरारू पूछ, ए मेहरारू पूछ। का है मेहरारू पूछ, मेहरारू पूछ करती है? का मेहरारू आई है? अरे बेटा, अरे हमार बेटवा आइगा, अरे हमार दुलारा, बैठा बेटवा। कैसी पूछ क्या है रे? कैसी पूछो, अपने घरे आए हैं, समझे? अपने घरे? कौन घर तो है? हियाँ कौनो तोहार घर दुआर नहीं आय, जा जौने भतार के लगे गए रहे, भतार के लगे जा। अरे दहिजरू के नाती, हम अपने भतारे के आए हैं। कवन भतार रे? सही। भतार हम रहे त काहे छोड़ के गए थे? काहे का केहू नैहरे ना जात, हम तो गए रहे घूमे, आइ गए। ए, जब चाहा तब लुगा झरियावा, निकल ला, फिर आवा। इनका जब मर्जी का दुनिया के चिखावा, हमका भगावा। तो हम गलत बात है, मगर ई तरह बोल जाता। का बोलते हैं हम? रुक जा, रुक जा, अबे दुइ जने बाकी हैं। ए भैया, भौजी। का करबू उनका बिट्टी? अरे, इंग्लिश मीडियम आई है ना। दिमाग खराब है। गौना मुँह डुग्गी पीट दे ना, जैसे हम नए नए घरे अपने आए ही। ए भैया, भौजी, इंग्लिश मीडियम आए, आवा। का रे? हाँ। चल तो देखी कौन रानी सरंगा आए हैं। कौन रानी सरंगा? अरे वाह, बिट्टी बोलावत तो है। चला, चल, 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 देखी, चल। रानी सरंगा है। हाँ, चल। ते रात ऐसे है ना, हाँ। अबे तक का मेहरारू बिन बीमार रहा, अबहीं जान तो, जान पता हमार जरूरते ना आया। चुप, चुप, चुप। ए भौजी, तू आइ गयो? हाँ, आइ गए। आइ गई, नाक कटाइ गए। अरे, बहुत 3 मिनट से रहे। तनु भाग के गए रे, का नाक कटा के आ गए ही, हैं? नैहरे गए रहे, समझा? त नैहरे गए रहो तो कौनो हुआँ तो पवित्र हो के थोड़ी आई है। हम बटे बता तो मर जाए, 4 महीने के। कस रे पतोहिया, आइ गए? हाँ बाबू, आइ गए। ले ससुर, मरत रहा, आइ गए है, अब थामा आपन। नहीं, नहीं, ले ले, आरती उतारा। हम कौन आरती उतारब? तुहिन तो कहा था कस रे पतोहिया, कहाँ कसे? हमका बतावा। अरे सारे, कसै थोड़ो कहा तही। हाँ। लाइक पड़ा रहा। अच्छा। तो बाबू, तोरे सहूर अहूर होए, वैसे बेशरम या ऐसे तू बोलबो करत है। का करी अब, जब से गए है तब से पागल भा है तोहरे बिना। अब का बताई यार बाबू, हमार दिन रात सब एक है। जा अच्छा, चला यहाँ से। चली हो। इनके घर में पता नहीं कैसे मनई है, कौनो इज्जते ना बा। मनई बहरे का है तबो। तोहरे यहाँ गठियाए आ का? हाँ, या गठिया लेबू? हाँ, तो दे दे हमसे ना, लावा। चला, इनके सबके झगड़ा पाना। ले, वो हर का बड़वारी है वो। बड़वारे कोनो इज्जत नहीं है। इहे करबू, ले छपका रहा है तू, जा, जा, नैहरे उछर उछर लड़के जात गया, जा। तो का करी, ना जाई? काम रह जाई ना। तब का करे के लड़के गए हो? सहूलियत से गए हो तू? तू सूधे तो जाई ना देते, तू है। का सूधे ना जा दे? हाँ। हाँ। तब? अपने तो जानत हो, अब 100 रुपया के तेल नहीं जुहान पेट्रोल डलाए के लिए आए चले, तब तक है पैदल चली जाता कि तब बच जाए 100 रुपया। अच्छा जा हियाँ से बस, हटा, हमरे खोपड़ी पर से हटा, जा घरे में अपन। अब आई आज जा, हियाँ हमरे लगे तेल जिन लगावा। चला बाबू। ना हम माने वाला। चला आवा, चली, ये ससुर, ये करी। अब ठीक है भैया। हट, हट। का रे? आय? कहाँ बाबू के बरे 3 मिनट के लिए आई गए हैं? दहिजरक नाती तो हरदम नियत खराब रहत, बाबू खाना दे भी न लाई गए। हम जानी बाबू के मया नहीं आओ, नहीं गया सब कुछ करे। सब कुछ करे। अब दोपहर झगड़ा होइ गया तो का, अब ना जावा ना, अब हाँ। देखा था। एक चुम्मा दे। नहीं, हम ना देब। दे। नहीं, हम ना देब। तू न देबे तो बाप दइहैं, दे दा नहीं तो। अरे पतोहिया, हम तैयार ही। ले, हम नहीं तैयार भए, माँ बाप तैयार है, जा चुम्मा दे आवा। मैं बताई दे, झरोक ना, तू चला तो। हैं? चला, मैं बताई थे। बुढ़ा कहाँ सहूर नहीं है।